ले दुल्हनिया, एमा हरा वाले निकाल तब। हमसे निकाल। हरी वाली सब्जी। सब्जी हरी ना है, उ जौन हरा हरा उही में अंदरवा बना रहत है, और सफेद सफेद रहत है अंदरवा, उही में उहे निकारा। बस। व्हाट्सएप कहती है? हाँ, उहे निकारा। बोला। हाँ, हाँ, देख, उ में का संदेश आवा होए, उ तोरे चाची कैंसर होइ गया है, उ देख। हाय अम्मा, जौना चाची कैंसर के कब? हरामजादा, तोहरे चाची के कैंसर ना, सिलेंडर बुक कह रहे हैं, उनकर कैंसर होइ गया है। अच्छा, कैंसिल होइ गया है। ऐसन कौनो दिन में कहि देबू तो सबके जौना हार्ट अटैक आइ जाए। आवत जात नाही, कहिए हम बीए पास है, ये पढ़ के बैठी हैं, कहीं का। अपना नहीं, अंग्रेजी बोले के अपना शौकियान रहत ही और कहती है कि अउबे ना करे। ले दुल्हनिया, एहती मैसेज भेज तो। के का भेजे का मैसेजवा? वही शिवानिया का, तोहरे नंदिया का भेज दे कंजेक्शन। कंजेक्शन? हाँ, कंजेक्शन, बधाई, बधाई। कंजेक्शन नहीं, हमने कांग्रेचुलेशन कहा थी। हाँ, हाँ, उहे जौन ओका हैंड पंप है ओका। Hand pump? हाँ, उहे हस्बैंड। हाँ, उ शिवानी के मनई तो है नंदोई। अच्छा, हस्बैंड? हाँ, उहे जौन है प्रेग्नेंट होइ गया है। अरे अम्मा, और प्रेग्नेंट कैसे हो सकत? तू आ पागल, तोका अंग्रेजी नहीं आओ, तो नौकरी में प्रेग्नेंट होइ गया है। नौकरी में जौन परमानेंट होइ गया है। अच्छा। अच्छा, नौकरी में परमानेंट होइ गया है। हाँ, वही मैं तनी बेस तोरे समझ में नहीं आवत, बीए पढ़े यहाँ का जनी का आवत जात कुछ है ये नहीं। दुल्हन, लाइटिया आए बादे तारवा लगा दे तू पंखा के। कहा बेटा ना तो आया कह दे लगा दे। हमरे बेटवा करंट मार देता। उनके करंट मार दे तो का हमरे न मारे का? आ तोहरे मार दे तो मार नहीं देते। तो पतवा दूसर ला ले, बेटवा कहाँ पाऊ, कहाँ से लाओ?